खाते पियते रोजे हमका निहारा, खाते पियते रोजे हमका निहारा। हो खाई जबकि ज्यादा देवरनिया के लड़िका, खाई जबकि ज्यादा देवरनिया के लड़िका। हे बूढ़ा बूढ़ भइउ, काल भइउ जीव का। बैठत उठत रोजै हमका निहारा, बैठत उठत रोजै हमका निहारा। बैठे ज्यादा जबकि देवरनिया के लड़का, बैठे ज्यादा जबकि देवरनिया के लड़का। हे बूढ़ा बूढ़ भइउ, काल भइउ जीव का। अहि रे मोरी मैया, सारा लिचिया भर तो कौनो तूर लइके गवा। एका अबा भवानी लइके जाए। कवन परिका है रतिया मा आइके तूर के लइके जाते है दादा? हम रतिया मा आउते ही नाई हिन, पानी एतना बरसा है। ओकरे बाद मा कुल तूर के लइके चला गए। पूरे डबरवा मा तो खाली सपवई साप देखाते हैं। डर के नाते हम घरा महकी निकरते नाई हिन। अउर मारिस पूरा निर्जापन कई दिहिस। एतना दिन से मेहनत करत रहेन कि पाक जाई त लइके जाबे, बेच के चार पैसा पाई जाबे, तो हो कुलिहो बट्टा ढार होई गए। अरे का भवा ललिका, काहे एतना बोलत हिउ? अरे बहिनी दखिनाही, अब तुमसे हम काव बताई, काव बताई हम, मने काव बताई। देखो, अखिए से देख लियो, मने केतना लीची गिरा होई, कम से कम एक झउआ से कम तो होई नाई। सारा लिचिया भर हमार तूर के कौनो उठाई लइगा। सोचन रहा कि नाई है, एक बोरा लीची दीदी खिया पहुँचाई देबे, एक बोरा लीची अम्मा खिया पहुँचाई देबे, लेकिन कुल हमार चला गए, कुल चला गए। कौनो देखत रहा और रतिया मा हम अइबे नाई किहन। जानत है कि पानी बरसा है, पूरे डबरवा मा खाली साँपै साँप देखाते हैं, यही के नाता हमरे बहुत डर लागत है, हम नाई आए पाएन। अब कुल हमार मारिस एकदम निर्जापन कई दिहिस। अब बताओ हम का करी, का करी दखिनाही बहिनी, का करी बताओ? या ललका जिज्जी, का करबो? जब कुल तूर के लइके चलई गवा, त नाई है जवन भुइयां मा गिरा है, तवन बीन लियो, बीन लियो, बीन लियो जिज्जी, बीन लियो। ललका जिज्जी, ना छोड़ के जाए यक्को, जवन फुटलका है वहउ बीन लिहो। हाँ, हाँ, दखिनाही बहिनी, तू तो सहिए कहत हिउ दादा, बीन लियबै, कम से कम धोई के लड़िकवे तो खाई लीहैं। एका अबा भवानी लूट के लइके जाए, मने देखो ले हाल, कैसे लिचिया लिचिया देखाते हैं। ताको हो दखिनाही बहिनी, ताको मुड़वा निचवा कई के, देखो पेड़वा तरा कुल खाली लिचिया लिची देखाते हैं। लागत है लगभग दुई झउआ लीची मिली, नाई है तुहू बीन लियो, लइके जाओ, अपनो खाई लियो, टोलवा पे हम दई दिहो। अरे हाँ ललका जिज्जी, तू तो सहिए कहत हिउ, बड़ी लीची देखाती है दादा, कवन दहिजरा क पुतवा तूर के लइके गवा है, एका अबा भवानी लूट के लइके जाए। अरे बहिनी दखिनाही, दहिजरी पुतवा कौनो ताड़त रहा, ताड़त रहा कि जाए जैसे एकर मर्दा कमाए खरती, तैसे एकर लीची तूर लियो। तब ही तूर के लइके गवा है, नाही तो तूरत नाई रहा वहीं तक, यक्कहु पाता नाई छुई जात रहा, यक्कहु पाता छुई जाए। अरे जिज्जी, का करबो, डरे क नाते रखहु नाई आयु, तो तूर के लइके गइबे करा, तब केका कहि दियबो तू अपने मुँहा से? जवन भुइयां मा गिरा है जिज्जी, तवन बीन लिया जाए, बीन लिया जाए। अरे ललका जिज्जी, तू सहिए कहत रहिउ, मने देखो, दुई झउआ निकरा है, नाई है और खावा जाए और टोलवा बेढ़वा मा बाँट दिया जाए। या बहिनी दखिनाही, हमार तो मना कहत है कि घरन ना जाई अबहीं, हमार इहै जियरा कहत है, नहीं तो जवन बचा है वहउ तूर के उठाए ले जाई दहिजरी पुतवा। अरे नाही ललका जिज्जी, मने रतिया एतना तेज होई गए, और नाही जाबो, मने साँप गिजोरे के दिन है, देखत है साँप गोजर वहर निकरत है, वहर निकरत है, पूरे गाँव भर मा हंगामा मचा है, और तू यहाँ बैठ के लीची रखैबू, जनवा रही तो फिर पैसा मिली जिज्जी, चलो घरा। लेकिन बहिनी ललिका, अब जैसे छोड़ के जाबे, जैसे ही छोड़ के जाबे, तैसे आए कुल दहिजरी पूत तूरे लेके जाई। एका भगवती माई लूट के लइके जाए, ओकरे रोटी पर नून ना रहाए। अरे ललका जिज्जी, चुपाई जा, चुपाई जा, एतना गरियावे के नाई चाही। मने यही मेर के तू सजहीन होई गवा है, और तू टूटी सराप देबू, तो ओकरे पता नहीं रोटिया पर नूनवा सही रहती है कि नाई रहती है। तो एतना नाई गरियावे के चाही जिज्जी, एतना ना गरियावो। अरे बहिनी दखिनाही, मने हमार ई बताओ, एतना मेहनत कइके पानी में मिटि परि गवा, तो हम गरियाई ना तो का ओका दुआ देई? का करी बताओ? यानी कि तू जानत हिउ। अरे नाही हमार जिज्जी, दुई जून के जून है, नाई जानित हन, रामो राम नाई जानित हन जिज्जी, नहीं तो अब्बे हम बताई देइत कि फलाना मनैया तूर के लइके गा है, लेकिन हम तनिकौ नाई जानित हन जीजी, ऐसे निकर पड़ेन रहा छगड़ी चरावे खरती, तब देखेन कि कुल पतवा गिरा है, त हम कहेन आज जीजी नाई आइन है, त यही के नाते तोहरा बगियवा मा हलि गए रहन जीजी, आ हमें कुछ ना कहो। देखत हो बाबू भैया बहिनी लोग, ललका जिज्जी रखौते रखावत रहि गई, वही मा झुराई के एकदम कंडा होइ गई, एकदम से आँख वाँख फूटि गवा, देखत ही बहि गवा फूटि के अखिया, लेकिन चोर पकड़ नाई पाइन। चोर सारा लीची तूर के लइके चला गवा। अब आज दुइ झौआ लीची पाइन है और दुइये झौआ लाग होई, उहो कहियो तूर लइ जाई, तब का करिहें ललका जिज्जी? रखावे लीची दिनों रात बैठ के। बड़ा घमंड किहेन रहा लीची पा, आज घमंड टूटि गए, टूटि गए। त बाबू भैया बहिनी लोग, कौनो सामान बैठाओ, कौनो के अनपाती बैठाओ, तो ज्यादा फर जाए, ज्यादा लाग जाए, तो वहाँ पे घमंड नाई करे के चाही। काहे से कि घमंड केहू के नाई चलत है, ना चीज गहना के चलत है, ना कपड़ा लत्ता के चलत है, ना साग सब्जी के चलत है। तो घमंड ना करो, जौन थोर बहुत रहे टोला मोहल्ला में बांट दिया करो, सभे हंसी खुशी से खाए लिया करो। देख लियो, देख लियो, अखिया पसार के सभे पचन, ललका जीजी के अखिया फूटि गए। अब सही नाई होई, दूसर लगवइहें तब ठीक होई।